और अगर ना मानो तो दे बड़की जिज्जी से पूछ लियो, गाँव में हमार कोई मुकाबला नहीं कर पावत है नाचे में, हाँ। और तू ही काहे ज्यादा खीस निपोरत है रे खुरचनवा, हैं? कोवा वोवा पाई के का? और माँ हंसे वाली बात नहीं है तो और का है? जोगी बाबा जैसे बेन बजाइन, तैसे भैया डांस करत आई गई लाल लाल कपड़ा पहिर के। रे दादा, हम का जानी कि को होय, हम जानी कि ये बिल भड़क्का में के कोनो नागिन तो ना निकल यही पुरान। अरे भैया रुका, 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 अरे ये तो सिर्फ शुरू का ट्रेलर है, पूरा मजा तो वीडियो में है। लेकिन पूरा वीडियो देखे से पहले अगर ई चैनल पर पहली बार हो तो ई राजेश कार्टून वाले के चैनल के यहाँ सब्सक्राइब कर लिया जाए और लाइक भी कर लिया जाए और कमेंट में यहाँ जरूर बतावा जाए कि यह वीडियो तुमका कसत लाग। अब लो जाओ झोंको, वीडियो के फुल मजा लेओ। वाह भाई वाह, अरे जोगी बाबा बड़ा मस्त बजावत हो, लेकिन बंद काहे कइ दिहो? अरे तनी बजाओ और बजाओ, अरे हमरे तो अभी ताड़ो नहीं आवा रहा है। हाँ तो बंद ना कइ दी तो और का करी, अकेले बैठ के इतनी भजन गई का हो, हैं? सोचा रहे के त्योहार के दिन है, तो चली कहूँ कुछ सांप वाप दिखाई के कुछ गल्ला पानी पाए जेबे सीधा पिसान। तो हियाँ देखा है तू ही अकेले हियाँ बिजुका मेर बैठ हो, और वैसे का बजे, चली कोनो दोसर द्वारा देखी। अरे जोगी बाबा, अकेले वाली बात ना बताओ, गौवा मा भी कोनो सारी जान ही नाहीं पाइन है। अरे इत्थी तो इत्थी सारे अतरे लड़खड़ा जुटत है बाबा, तुमसे का बताई दी, पूरे गांव के रेणुआ और ठेलुआ यही ती रहत हैं। एक चक्कर बजाओ तो, खाली बेन के म्यूजिक एक चक्कर काने में पड़ जाए सारेन के, तो सारे टठिया खसखाए खसखाए तक इहे सुने। चलो ठीक है, एक बार और कोशिश कइ के देखित है। अरे ये, अरे के होय भाई, के होय? अरे तनी देख के नाचो, नहीं तो सपवे के ऊपर लात गोड़ कहूँ धई दियाओ तो नोचिन डारी बताए दीत है। तब बाद में न कहो कि जोगी बाबा है तो कटाई दीन। का कहो जोगी बाबा कि गिर परबा? अरे जोगी बाबा, हम गिर परबा? अरे हम पुरान नचनिया होई, कोई ना कितना बचपने पर नाचे हन। और अगर ना मानो तो दे बड़की जिज्जी से पूछ लियो, गांव में हमार कोई मुकाबला नहीं कर पावत है नाचे में, हाँ। और तू ही काहे ज्यादा खीस निपोरत है रे खुरचनवा, हैं? कोवा वोवा पाई के का? और माँ हंसे वाली बात नहीं है तो और का है? जोगी बाबा जैसे बेन बजाइन, तैसे भैया डांस करत आई गई लाल लाल कपड़ा पहिर के। रे दादा, हम का जानी कि को होय, हम जानी कि ये बिल भड़क्का में के कोनो नागिन तो ना निकल यही पुरान। मजा आएगा, पूरी खान कटाऊ नहीं तो मजा आएगा। अरे मजा लेके तो अपने मौसी ती चले जाओ, चाहे अपने फूफू ती चले जाओ, फुल मजा ले लो, वे कहूँ नागिन से कहूँ कम है। ए ललका भौजी, ए, हमरे ती बात राखो तो ठीक है, और हमरे मौसी और या हमरे फूफू का कुछ कहियो तो बात गड़बड़ाइन जाई, बताए दीत है। सांप बाद में देखियो, उससे पहले तो तेरही होई, बताए दीत है। अरे यार, शुरू होइगा बवाल फिर हियो। अरे हमार कर्म ही खराब है, जहाँ जैते तहाँ सार बवाल ही होए लागत है। तो उमा हम का करी जोगी बाबा, अब तू ही बताओ, हमार उमा कौन गलती है? बेन बाजत देखा हमका नीक लाग तो हम नाचे लागिन, और यू पूरी खन काटा से तो हमरे ऊपर हंसे लाग है, ई का बेभाका का मिल गया है तो हंसे लाग है। अरे होई बहिनी, नान लड़िका आए, लड़िका और बांदर यक्के तो होत हैं। लड़कन बच्चन के बात के कहूँ बहिनी बुरा माना जात है। लड़िका हो यू, यू लड़िका है कि लड़िका भरे के छोलन छालन है? जोगी बाबा तू का जानत नहीं हो सारे कहीं गई भाई कतरा कमीना है। और ना मानो तो अदे बड़की जिज्जी तेरे बगल में ठाड़ी है, पूछ लियो कि कतरा कुटकुट मुरहा है यो। अरे ए ललका ए, अरे होय छोड़ो, लड़का बच्चन के बातन के बुरा ना मानो। जोगी बाबा ठीक कहत हैं, सांप दिखावे आए हैं, सब कोई सांप देखा जाए। और इसे त्योहार के बहार है, मार ना करो कोई से। और उका तो दुनिया जानते कि गई बहा बहुत मुरहा है यो। नाही बड़की अम्मा, एमा मुरहा वाली कौनो बात नाही है। हम ललका के यहाँ कुछ नहीं कहा है, खाली हंस परेन वत्तन कत्ती मार हमका गरियावे लागी। हमरे फूफू, हमरे मौसी के बात उठाई दिन वही में है। अरे होय खुरचन भैया, तू शांत हो जाओ बच्चा। अरे बड़की अम्मा, तो हम तो शांत हइये हैं। हाँ बड़की अम्मा, लेकिन कल्लू भैया कहाँ गए? हम का जानी कलुआ पुरखन काटा कहाँ है। जस तू दिन भर बेहनावत हो, वही मेरे वहाँ गई बहा कहूँ बेहनावत होई, कहूँ थिर पर ओके गोड़ रुकत है। हाँ? ए बड़की जिज्जी, ये कौन सांप है? बड़ा पुरायट लागत है। का जाने कौन सांप है ललका, बड़ा सही बात, बहुत पुरायट लागत है। हम्मे तो लागत है कोनो पहाड़ी वहाड़ी होए, तबहिन अत्ता भयंकर है यो। ए जिज्जी, जोगी बाबा से पूछो, वो जानते हैं कौन सांप है। अच्छा ठीक है, पूछी थे। हाँ जोगी बाबा, यो कौन सांप है? बड़ा पुरायट लागत है। अब बताओ, जब अहिरिन सांप का नहीं चीन्ह पावत हो, तब का चीन्ह पइहो? अहिरिन साँप होए कि ना होए, तनी ध्यान से देखो। वैसे कहत है पहाड़ी होई। ए, ऐसा है ना, ज्यादा ज्ञान बांटे के कोशिश न करो। इत्ती से धीरे से घर का रास्ता नापो, वत्तन मा तोहार भलाई है। पूरी खन कटाऊ नहीं के। अहिरिन साँप बतावत है, अहिरिन साँप का हम सबे नहीं चीन्हित है, ओके दोनों लंग मुँह होत है, लाल लाल होत है, वाह, पूरी खन काटे नहीं के। अहिरिन साँप आए। सही कहत हो बहिनी, यो अहिरिन साँप ना होए। अहिरिन साँप के सही बात दोनों लंग मुँह होत है और वो के कलर जो होत है वो लाल लाल होत है, जौन मेर के हमारे दे अब बेनी है, यही कलर का होत है अहिरिन साँप। अरे जोगी बाबा, सही कहा जात है, वो लाले लाल होत है, हम जानित है अहिरिन साँप के हैं। लेकिन जोगी बाबा, यो बतावा जाए, यो कौन साँप है? यो साँप हम जिंदगी में पहली बार देखित है। हमका तो लागत है कि यो बहुत पुरायत है और बड़ा जहरीला मालूम होत है। बहिनी, यू साँप के नाव है फेटहरा, और यू जंगली फेटहरा है। यू अतरा जहरीला होत है, अतरा जहरीला होत है कि तुसे अब का बताई दी। 1 मिनट मा कम से कम 1000 आदमी का मार सकत है यू, और इका जहर फीका ना परी बहिनी, अतरा जहरीला साँप होत है यू। अच्छा जोगी बाबा, एक बात हमरे समझ में ना आवत है कि ई सपवा है तो ई तुमका लोगन का काहे नहीं काटत है, हैं? अरे भाई, आदमी तू हो और आदमी हमहू सबे होई। अब हम सबे मान ले के हाथ लगाई थी तो ई तुरंते नोच खाई, और तू सबे नटाई में कहूँ उठाई डाल ले तो कहूँ हाथे में पकड़ लेत हो और कहूँ जेबे में धई लेत हो, लेकिन तुमका सबका नहीं काटत है। एकर दांत वांत तो नहीं तूरे रहत हो? तब और का ललका, दांत तूरे नहीं रहते का वैसे? अगर दांत न तूरे रहे तो इन्हों लोगन का काट खाए, कहूँ इनके मौसिया न होई। नाहीं, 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 नाहीं बहिनी, नाहीं। अरे, कइस बात करत हो बहिनी, कइस बात करत हो? अरे का, अतरा हमका सबका निर्दयी जानत हो सपेरा लोगन कइहाँ कि ये साँप के दाँत तूर देबे, और वह दाँत तूर देबे तो ये साँप जिंदा रही? गलत कहत हो बहिनी, गलत कहत हो। हम सभे साँप के दाँत वाँत कुछु नाहीं तूरित है। अच्छा, तब काहे तुका सबका नाहीं काटत है? बताओ हमका, काहे नाहीं काटत है तुका सबका, बताओ। ए बहिनी, ए, अरे गुस्साओ ना बहिनी, गुस्साओ ना। हम बताइत है काहे कत्ती हमका नाहीं काट पावत है। दाँत वाँत साँप के नाहीं तूरा जात है, दाँत तूर देहे से साँप मरि जात है, जान्यो? और हम लोग इनका लोगन का जानतो कस के कंट्रोल करित है। हम सभे रखित है जड़ी बूटी, इनका दवाई। ये अगर मान लो हमरे काटियो लिया है तो हमरे कुछ असर न करी। पहली बात तो हमका काटिन न पइहैं, इनका दवाई सुंघाए मस्त राखित है। वही तो, वही तो हम कहित रहे कि इनका लोगन का सपवई काहे नहीं काटत है, अब जान पावा है। देखियो ललका, सुनियो। हाँ जीजी, जान गिन। अच्छा बहिनी लोगों, अब आप लोगन से हम यही कहा चाहित है कि अब साँप तो देखिन लिहो, अब जाओ कुछ घर से कुछ सीधा पिसान ले आओ, कि हमहूँ अब आगे बढ़ी, कोनो दोसर द्वारा देखी। अरे जोगी बाबा, तू चिंता ना करो, सीधा पिसान तुका मिली। ऐसी बात ना है कि सीधा पिसान न मिली, लेकिन जोगी बाबा तनी एक चक्कर बेनिया के म्यूजिक और बजाए देते हो, तनी मजा आ जात, ललको जिज्जी मस्त हो जाती तनी। अच्छा तो ठीक है बहिनी, लो सुनो। वाह जोगी बाबा वाह, मस्त कह दिहो। आ जोगी बाबा, हमका ना सिखाई दिहो बेन बजावे? हाँ सही जोगी बाबा, सिखाई दिहो बेन बजावे, हमहू सीखा चाहित है, हमका बड़ा नीक लागत है। हे बहिनी, ए, अरे अतरी जल्दी बेन बजावे ना सीख पइहो। ई कहूँ दाल भात ना एक साने और कौर कौर उठाए उठाए खाई लिहो। ई का प्रेस्टिक करे पड़त है। ए जोगी बाबा, ये हम प्रेस्टिक करे तैयार हैं। हाँ जोगी बाबा, चाहे जब तक कठिन आसान होई, हम सब कुछ झेल लेबै। तो ठीक है, तुमका हमरे डेरा पर आवे के पड़ी, तुमका दोनों जनिया कइहाँ, जानियो? ठीक है बाबा, ठीक है, हम कल से तोरे डेरा पर हम और ललका दोनों जने अइबै। अच्छा ठीक है बहिनी, ठीक है, तुम लोग हमरे डेरा पर आयो, हम तुका बेन बजावे सिखाई देबै। लेकिन जाओ बहिनी, अब अपने अपने घर से कुछ सीधा पिसान लाओ। और एक बात का ध्यान रखियो बहिनी, पसेरी पसेरी भर गल्ला से कम ना लायो, और खड़ा अनाज लीत नहीं है। और दाल होई आए, अगर अढ़री का दाल होई तो 3-4 किलो ले आयो, एक घर से कम से कम 3 किलो से दाल कम कोई लायो ना। और खटाई, मिर्चा, हरदी, गुड़, जौन कुछ होई तौन ले आयो। ठीक है बाबा, ठीक है। चलो जीजी, चलो। अब तुम काहे ठाड़ हो बच्चा, तुका अलग से कहे के परी का? कुछ नहीं जोगी बाबा, तनी सपवा का घूम के देखे लागे रहन कि लोकल होए कि असली आए।